देखा सब इनका लइ जा, जंगल में छोड़ के आवा। जौन है बेटौनू गएन, कहेन चला मैं तोका घुमाए ले आई। गएन तो बहुत ऐसे जाते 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 चूँकि जंगल पड़ा। कहेन माई तू ही खड़ी रहा, हम आवत हई। बेटौनू उनका छोड़ के चला आएन। तब वही दिन बैठे रहा। तो जौन है अब साँझी मइया के दूध उधिया चबवावत रही बूढ़ा माई। अब सोची हम कैसे चबवाई, कैसे चबवाई। हमार बेटौना संझा जैसा संझा होत रहा, संझा जैसा दिन डूबे, सब बूढ़ा माई रोवे लागी। तो अवसानी माई आई बुढ़िया के रूप में, कहेन काहे मावा तू बहुत रोवत बिहा? कहेन कि का बताई मावा, जौन आज दूध उधिया चबवइया रही, आ हमरे बेटौनू आएन, छोड़ चला गए। अब कहेन आवत है, अबे अउबे ना, अबे संझा होता है, अब कैसे जाब? हमरे आँखी देखात नाहीं। अरे यार बेटी, अगियो। हम कैसे जाबे? दूध उधिया चबवाई माने यहाँ। काहे मावा, चला, जौन है तू ही रहा, आ तोका हम खाना पानी देते ही, खा पिया सोवा, तब सुबेरे जाओ, सुबेर होए। काहे नाही सुबेरे दूध उधिया चबवाई? नाहत रहू।